गांव वाले हम लोगों को रहने नहीं देंगे। ये साले प्रधानी जीत गए हैं, अब ये साले हमें गांव से बाहर कर दे रहे हैं। ऐसे कैसे बाहर कर दें तोहका? गाँव में प्रधान मुखिया है। हाँ, अबकी देखना है। चल के वहीं बाग में विश्राम हम लोग करते हैं। चलो, हाँ? प्रधान जी। और कोई आएगा तो उनको गांड में गोली मारेंगे साले के। और आप थोड़ा देख रेख में करना, अगर कोई आता है तो हमें बताना, हाँ? ठीक है। कौनो के देखी प्रधान जी, बतउबा, एक तू देखा, कोई हम देखी। ठीक है, तुम उधर देखो, हम इधर देख रहे हैं, अगर कोई आता है तब बताएंगे उनको। जी प्रधान जी, हम एक कइती देखा, तू एक कइती देखा। प्रधान जी देखी, जे आए देखी, गड़िया फाड़ देबो कर। बॉडीगार्ड। हाँ प्रधान। हमका बहुत डर लागत बा यार। रात। तो चारों का देखत रहे, अगर कोई आवत है तो बताया हमका। ठीक बा। हमारे साला डर के मारा गड़िया फट। हेलो। हेलो प्रधान जी। हाँ बोला। हमारे एक ठो काम रहा है कि कागज पे साइन करावे के रहा। कौन कागज पे साइन करावे के तोहका? कि कागज रहा हमार फंसा है, कमवा कराए देते न हमार। देखा सुना, फोन से ई सब बात नहीं हो सकत। अगर तोहका साइन फाइन करावे के है तो हमरे पास आवा। हम तोहरे साइन उन के ठीका नहीं ले ही। और एक बार आके मिला। हाँ, मिले गया है प्रधान जी, बतावें, आई। अब भाई देखा, हम घरे है ही नहीं, हम कहूँ बाहर है, अब घरे आऊ तो बात करे। प्रधान जी, अबहीं हम बगिया में देखे तोहका जात हो, तू हमका लाड़ा बाड़ा बतावत है। हाँ, कि साइन बरे। कवन बोलत है रे? हाँ? अब ज्यादा टिबिल टिबिल ना बोला हमसे। हाँ, वोट लेके जाए दुआरे दुआरे टहरबा। अब एक से हमार काम फंस गया है तो लाड़ा बाड़ा बतावत है। सुना, हमका फ्री में वोट नहीं देहे यहाँ, पूरा तेल लगवाया है। कथक तेल लगवाया है? एक महीना तेल लगवाया है, तब जाके वोट देहे। आ तोहरे हम वोट देहे से हम जीत नहीं गए हैं, समझे? अब ज्यादा वोटवा लेती रहे तब ऐसा नहीं बोलत रहन है। ज्यादा फालतू ना बोला, नहीं आउब ना वहीं गांड में गोली मारब। बॉडीगार्ड। हाँ प्रधान जी। ठीक से देखा था कि नहीं? देखा था ही। यार हमका बहुत अनाप शनाप फोन आवत बा। और हाय करत बा। और थोड़ा ऐसा करा, तू उधर से इधर आ जा, हमरे लगे आ जा। अरे उन्हां से पहले तोहके हम गोली मार दे। उन्हां से पहले तोहके गोली मार दे। का मतलब? अरे हमार कहे के मतलब है कि उन्हां नहीं गोली मारो, उन्हां साले पूरा गोलियां उतार दे बढ़िया उन्हां के। ठीक, शाबाश। गड़िया नहीं तो और फटत है। गड़िया हमार नहीं फटत है, बहुत डर लागत है यार। कैसे डरात है? इधर आओ, हमरे लगे भैया, हमरे पास आओ, हमरे बहुत डर लागत बा। काहे डरात है? अनाप शनाप साले फोन करत हिन, और ऐसा लागत हमका गोली मार देही। आवे तो उन्हां के सारे के पूरी गोलियां उतार दे, भेजो हमें। प्रधान होइ गया है ससुर, अपने आप के पता नहीं का समझे यहाँ। चलत है वहीं बताई थे इनका हम प्रधान के। प्रधानी जीत गया है तो। बॉडीगार्ड, हाँ प्रधान। जा देख के आवा के बड़बड़ात बा यार, केहू आवत है का हियाँ? टेंशन ना ले, देखत है। जा देख के आवा। अच्छा, जात है। भैया, प्रधान जी से हमका बहुत काम बा जरूरी। का काम बा? प्रधान जी में बिजी है, कुछ काम करता है। प्रधान जी से मिलवाए भैया बस। अच्छा, चला ठीक बा, लिया चलते। चला भैया, चला, चला, चला। भैया प्रधान जी, का हाल बा? ठीक बा, बताओ का बात है? भैया, हमार घर और खड़हर होत जाता है कि हमका कॉलोनी दिलाए देता है। देखा, कॉलोनी वॉलोनी ऐसे ना मिली, और मुफ्त के वोट नहीं दे हम कल। पहले इनका हटा ले, हमें गोली वोली मार देंगे तो हमार भेजा वेजा उड़ जाएगी। बॉडीगार्ड, बंदूक नीचे करो। हाँ, बतावा, का बात दिक्कत है? ये हमार घर और खड़हर होइ गया है प्रधान जी, एक ही कॉलोनी दिलाए देता हमका। देखा, ऐसे कॉलोनी ना मिले। अगर कॉलोनी ले का है, तबे इंतजार करा। इंतजार हमार, हम कहाँ रही, हमार लड़का बच्चा सब दुआरे पड़ा है सब ठंडी में। तोहका कॉलोनी हम कैसे दे दी? हमार घर खुदे गिरा बाटे। देखा था हमार घर वैसे गिरा भारा पड़ा बा। हम जंगल में खुदे ही रहत ही। हम कैसे कॉलोनी दे दी? हम खुदे जंगल में ही, हमार घर दुआर गिरत बाटे, कैसे दे दी बताओ? प्रधान जी, तोहरे साथे इतना हम मर गए, एक हमका कॉलोनी नहीं पावत हा, अपने लगे से देबा का? ए सुना, जब वोट लेके रहा ना, दे के रहा, तो हमका तेल लगवावत रहा, भैया बाबू करे है, तब जाके वोट देहा है। अब आज कॉलोनी ले आई है। प्रधान जी आवत रहे तब तोहरे सथवा हम जात रहे हैं, तब नहीं भूल गया? बहुत हम मेहनत करे हैं तब जाके प्रधान बनाए हैं। अब आया अगली बार वोटवा लेहा हमसे तो। ए सुना, वोटवा तो हम दबंगई पे ले लेबै। तू का समझत है? अगर जे वोटवा ना दे ओकरे गांड में गोली मार दे। आया देखी थी। हाँ, देख ले। हाँ। ज्यादा टिबिल टिबिल हमसे ना बोला। अब समझा, अबही ऑर्डर दे दे तो का अबही भून देबे ही। ऑर्डर अबही बंदूकिया छीन के हम तुहन के मार देबे। इनका शूट कर तो बहुत जोन होई, देख ले। मारा कर जाए।